अरे हमरे बुआ। का? लगा ली जल्दी जल्दी। ई त ज्यादा लगा ली भैया, तैयार उयार होइ जाई। हमार की भौजइया रोज देख के जरत रहत है। एका पता ना भौजी कुल रखे, फटाफट कुल लगा ले, तैयार होइ जाई। जल्दी जल्दी अपने घरे जाए के बा, बुढ़वा भैया आ जाए हमार। अरे हाँ, काल भैया लिया रहे मुझे सामान, कहा था बिट्टी के बिदाई दे दिए, अपने घर लिहे जाए। ई भौजी हमार कहाँ रखे चुराए चुराए के? ई भौजी दे ना, हमें पता बा, उ दे ना, और भैया से हमरे कहे कि हम दे दिए रहे। भौजी आवे, एकरे पहले हम कुछ चीज पर्स में चुराए के रख ली। बुढ़वा बुढ़िया हमार बड़ा खराब है, कुछ खाए देते नहीं, कुछ बनवे देते नहीं। हम का करब? अरे हाँ, मजे के तेल रहा, तेल, बेसन कुल चुरा ली, पकौड़ी बने बने खाब। अब हम जाते, अभी भौजी के नहीं कतौ से भी आज मेकअप कप सही बना। हीरोइन लागत है ना, मस्त। दी कहाँ रखे भौजी चुराई है का हम? यही कतौ रखे रही भौजी, यही का रखा बा। ये क्या देखा, अब समझे, बाद में कहतीन कि हम बिट्टी के दे दिए, उन्हें पता आवत तो नहीं कतौ से भौजी, लड़की वो तो उनको ना बाटे ना। अरे मोरी माई, मिठाई, साबुन, मतलब भैया हमें बदे लिया रहन। बाहरे भौजी हमका बताएस नाय, मिठाई हो ना। भौजी आवे एकरे पहले हम बेगिन फटाफट भर ले, तो जान ना पावे जौने। आवत नन को से भौजी, जल्दी भर ली, भूख लगी भी। भौजी बे आ जाए, हमार कुल पोल खुल जाए। जाने लागत आवत का। जल्दी से देख के चुरा फेंक दिया अपन। नहीं भौजी देख, चुरा तोप दे में देख ले भौजी। अरे मेरी आवत बा, जल्दी से बैठ जाए। ए बिट्टी लियाओ कुछ खा ले, भूख लगी बा। ए जौन हलुओ बनाए रहो, का को बनाए लियो, जल्दी लियाओ खाबे, बहुत जोर भूख लगी बा। का जाने सुनत नान कहाँ गई? ए बहिनी, बिट्टी कहाँ गऊ? उ लागत बा काम, जाई हम लेके आई। भौजी जब आए, आवत बा, तब से जाई लेके आई, खा ली अपने हाथ वैसे। जाई निकाल। जाइए हम बनाए, भतीजनी से कह रहे हलुआ बनवे के, बनाए रही। देखे रे, कढ़ाइया भर के बनाए रही। लागत हमार भौजाइये खाए लगे कुल। इतनी बाँटनिहार हन। देखा, सूखा रोटी पाए, कौनो बात नहीं, खा ली, खा ली अपने घर जा, फिर खाए। बुआ, ए बुआ, आज ससुरे चली जा, बताए से जन समोसा हम खा। तू तो ये चाहते रह हम चली जाई, समोसा खाई, समोसा खाई। तो हम खाबे क्या रे? दादा फुफ्फू जनावे क्या? भौजइया हमार लड़कियो कुल ऐसे सिखाए दिहे बाटे है। बतावा, ये बित्ती बित्ती भरे लड़के हन का, तुम फुफ्फा ले जनावे जात हो का? हे भगवान, भौजी के मेरे चिको बुद्धि में लड़कन बिल्कुल बात समझावे ना चलो, समझावत हिन, लागत सिखावत हिन। खाए ले अच्छा जल्दी जल्दी। चुराए खाई भौजी, आ देख लेते हैं। खाए ले जल्दी से। का हो बिट्टी? का ई बा का भौजी? करत हौ तू बहिनी? का बा? अरे अनवार आई दुआरे बैठा हन, तू गपर गपर लीलत हौ। अरे तू गजब बाऊ जवन हो गई। अनवार? कैसन कैसन अनवार? आई हन बुढ़ऊ लिया जाए बिना के, बिना सज के बैठी हऊ। ए, हम तो नाचेंगे, जाते रील बनाएंगे। रील बनाएंगे। आजकल के बिटिया गजब हइन जवन हउवे, बतावा। ए, हमरा सब जमाने में रहा, जब हम सब ससुरे जाई, कबहु अपने हाथे हम साड़ी न पहनी, आस जवन हउवे टूटे ना, आस उधार। अउ आजकल के बिटिहनी हइन, का रच के सुनिन, हमें अनमार आवत हन, आज हमार विदाई हो, या देखा ऐसन सज गए हैं, पहिन के अपने हाथे। इनके केहू कहे कि माई बाप के टेंशन बा, भाई भौजाई के। टेंशन? किथा के? हाँ, अपने हम घरे जब हमरे किथा के टेंशन होए? केतना सज के बैठी हो? तोहरे टेंशन है, हमार ननद जा, तू रोवा हमरे, हम तो खा, मेरे भूख लगी बाई हो। लाज नाई लागत, फकर फकर खाई बैठी हई। तोहर बहू जौन हो, हमरे खाए तोहर बार पड़ी बाटे, खाए ले देबू, एक दिन खाता ही ता। तो तू हमें थप्पड़ मारबू? जब देखे तुमरे खाई नहीं हारे, ता देखो दी पेट भरा ना जब से आए हैं। पेट है मर भा खाई तोहार। आई इतना जाओ। करबू? हम इतने घर इतने बड़ी बड़ी आइटम खाते, तेरे घरे कुछ नहीं मिलत हमका खाए जाओ के। वहीं घरा, बुढ़िया ना चिमटा लाल कहीं छुआई दे ना, छनछनाते नहीं आओ तो कहू, जब छनछनाते आओ ना तब हम ऐसे मारत। नहीं आउब तोरे घरे। हाँ जी, नहीं आउब। मारी दिन हमका, हम आउब हम ना। हाँ। एक तो सुक्की रोटी खियावत है, हमका ला खा पर रोटी। जिन खा, सही ना खाबू। थप्पड़ मारत है। हमार चोरिया न पकड़ ले, कुछ चोराए हमार बेगिया हमसे न देख ले। ऐसे हमरे संगे करत हूँ ना, जाओ भतरा संगे करू पता लागे। हमार भतरा बहुत निक बा। बड़ा निक है तो भतरा के। हाँ। उतना निक है ना, कहतन तू तो हमार रानी हो। इनके रानी है, रानी को भले भवा। हम ना बताई का फोन कई कई के? का बताऊ? देखा तोरे आदमी चढ़ाई त फोन कई के, कहते फूहर है, ओकरे कुछ सहूर नाई ना। भौजाई के मारत है, महतारी के मारत है। हम ना झगड़ा लड़ाई देब का? तब जौन पुपु पुपु करत है ना, तब फू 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 करबू। अरे मेरी माई, अगर ये बता दे भौजी तो कयामत आ जाए। अगर पापा हमको बहुत मारी। आ तोरे भाई से ना बताई, काहे खा रहू तू? भैया से? भैया से का बताओ? अबे तो कहू तो हम जीजा से बताओ, तू जाबू कि ना जाबू? बनवा रह के बैठा है, तोर विदाई के दी, तू जा, हमार जीव छूट जाए, हम आराम से रही फैल के इतना। ए बच्ची, कौन गाड़ी आई बा? का बोलत है ने, ओ, टेम्पुआ आई बा। ओरन कंजूसोन के पैसा आटे तो ओमे टेम्पू लेके आई। वो दहिजरा नाती कह रहा, मैं ऐसी गाड़ी लेके आउब, टेम्पू लेके आए बारे, मारे माई। जा, जौन इतना घस के बैठी है, मेकअप ना, वहाँ तोहर पता चले, ऐसे में जाइए। उन्हन का कि काऊ बाव का सही टेम्पू लेके आई है ना? हाँ? तब इतना मेकअप पर मैं कुल बेकार होइ गया। बेकार तो बटबई किया। इतना बढ़िया लाल लाल चुनरी। तमार मेकअप कुल बेकार होइ गए। ए भौजी, हाँ? राखी बान्हे आ रहे ना? हाँ? कुछ बिदाई उदाई देबू? बिदाई का लेबू, लियाई हन तो भैया, मिठाई उठाई लियाई हन। अच्छा, और लेकिन तू हमरे संगे जौन हरकत करू ना, कुछ देख मन ना क्या आता। अरे मेरे माई, कई गो मिठाई इतना रहे जौन चुरा लिए रे, मेरे माई तो लगत फंस गए हम। रुका देत है, ता भैया कुल लियाई हन सर सामान। लियाई हन? यही तो धरे रहे बिट्टी कुल, अबई हम मिठाई रहा, कहत रहन बिट्टी ढेर के नल्ली चिप्स खात है, ओकर तेलवा दे दे, कम से कम ओकरे भूख लागे, ओकर बुढ़िया ठीक नाई बाटे, और आपन जब भूख उख लागे, कम से कम अकेले कुछ बने के खाई लेवा करे। और रुका देत है बिट्टी, तेल लियाई हन, मिठाई लियाई हन, साबुन लियाई हन, बहुत सामान लियाई हन तो देवे। हाँ, सही में? हाँ। अब का होए, हमार तो पोजीशन खुली है। ए बिट्टी, हाँ। कपड़वा तू ही हटाओ, ही कुछ सामान ही रहा, देखात नाई ने को। भौजी, हम ना दिन कहाँ रखे रहो? ए बहनी, हिंद रहा, कुल जवन हम। अरे मोरी माई हो। कहो है, का ई भौजी? केकर बैगिया है? हमार नाई भौजी। तोहर नाई है ना? तू ही भर रखे हो, का लेके जाने, अरे भुलाई गए हो वो। माई। हाँ, भाई लेके आए ना, 1 घंटा हम रात भर के खाई दे। एका मतलब तोहर चोटी नहीं पना जाए ना, ये चोरी करत ही आओ। नाई भौजी, हम चुराए नाई है। चोराए होते तो हम ये रखी, तो पेटी में धरी बंद करके। चला, कौनो बात ना, वैसे हमें देख रहा, वैसे देख बा, भर ले, भरे ले हो, कौनो बात ना। हे भगवान, बच गए। भरे कौनो बात ना, लेकिन बिट्टी एक बात बताई। हाँ भौजी। जैसे यही रहत रहू, हमार सिंगार पटार कुल चोराई ले, कभऊ चोराई ले, कभऊ चोराई ले, जब कही तो कहा है ये से लइका रे, उ तोहार पहले के आदत है, बियाह नाई भरा तबे के तू चोट्टिन हऊ, ई तो जानते ही हऊ हम चोट्टिन हई ना। लेकिन अब ई ना, ई चीज ना ससुरे में जिन किहू कि जेठानी के सामान चोराई लई, कही दई हमार है, जेठान पूछे आवे तो कही हमार है। अगर तोहे लगावे के बना, जाए के मांग के लगाई लू, लेकिन चोरी कभू मत किहू। और न जान थू, ससुरे के रोटी बहुत कठिन रोटी होत है। अगर तू ऐसन काम कई देबू ना, उहे जेठान, जेठाऊ, सास, ससुर के निगाह, सब के निगाह में तू गिर जाबू और तोहार परिवार हो जाए बर्बाद, तू घरे से बाहरे कई उठबू। सही भौजी। हाँ, तू हमरे संगे भले चाहे जैसन कि वो हम भौजाई है, अब तो सबसे थोड़ू जाए कहा कि हमार ननद ऐसे हैं। हम तो भगवान से कही था कि जे जहाँ रहे खुशी से रहे और तू अपने ससुराल जा, अच्छे से रहा। भौजी, तब एसी गाड़ी ना लियाई हैं? नहीं। तभी एसी का सुना करब, पहले। लगा के निकाल दे कुल ना। नहीं, ससुरे जात हो, काहे निकाल देबू? एसी गाड़ी ना आई बा, कौनो बात नहीं, अच्छे से जा तू अपने ससुराल रहू, कबो केहू जवाब सवाल जिन करू, जानो? और जिन केहू सामान चोराऊ, अब जौन चोट्टिन के चोरई वाला काम करत रहू, छोड़ दू। और अगर केहू कुछ कहे, अगर तू अच्छे से रहबू, अगर तोहे केहू कुछ कहे, तब हम सब समझा तोहरे तरफ रह बोलब। और अगर ना अच्छे से रहबू, तोहरे घरे शिकायत आए, त हमहू सब तोहरे घरे में आइब, ना तोसी पूछबे करब। ठीक बा? चला। बुढ़ऊ अगोरत हन कब से दुआरे। ए छोटकी, छोटकी, आवा है, चला इनकर बिदैया कई दे। का छोटकी भौजइया जिन बताऊ कि हम ऐसे पहले से घर और धरे रहे हो, उ तो अब नई नई आई है ना, वो ताना मारे। चला जवन हो, कब से आई हन जवन हो गए? काम में। अरे घरे में ओलियान हो, बुआ तहार जात है, रच के चला गाड़िया बैठाए वैठाए जा। अच्छा, चला। दुलहिन बलहिन हो, सहूर ना है, बरच के सहूर और सीख रहा करा। हाँ। जाई दुलहिन। हाँ फुआ, चला। ए बहनी, हम लोग को भगावत नाई, कहते ने एको जनी जिन जा। चला, अब अपन जुबान धीमा कइके रखू, दाँते तरे केहू पीसू जिन। ससुरे में अच्छे से रहू बहनी हो, घर बना रहे, परिवार बना रहे, सब कुछ बना रहे। दुखे तकलीफे पूछा। बस ये सामान ले जाई। हाँ, समनिया तो वहीं बिन बा, टांग लबाई गई है। ये तो भौजी बहुत वजन हो गया। अरे हमरे बुआ। का दुलहिन, का रोवत हो? रोवा जिन पतोहू, बुआ तोहार दुइये दिना में आई है। हम फिर आओ, तोका पता बा हमार ठेकान वही लागत ना, हम तो और तो नहीं लगे आई था। रोवा गावा जिन, फिर जल्दी से आउब। लेकिन आपके भूखा लेकिन अब जिन जल्दी जल्दी आओ, चला उठा। फिर सूखे रोटी खियाबू का? हाँ चला। तोहे समझाई था, लेकिन कहा नाई ना, पगली बुद्धि पगली। बहनी, हमें तुम सूखे रोटी खियावत है। ला। टांग ला बहिनी। अब ससुरे में देखा इतना पंगा रहा है, हमरे घरे बूढ़ा बूढ़ा मत चली गए, लेकिन तू सब अच्छे से रहो, चलो। चल। ऐसे मजे सामान भौजी मार दिए बा। हम जाए के समोसा छान खाबे। नहीं भौजी, ना।